हाँ, जैसे मन कही वैसे ही लसार के चलब। ओ जैसे मन कही वैसे ही लसार के चलब, हमरे राजा जी के कीनल सारी, ननदो हम तो झार के चलब। जब ता हम रील बनाइत है, तब ता भैया से और अम्मा से हमार चुगली कइ देती हो। मोटका भौजी, रील बनाओ तू, बनाओ, हम ई लगे भैया के बलाए के लाइत है। हाँ बहिनी, घरे केउ है नाहीं ना, बूढ़ा गई यह दुआरी वह दुआरी छुछुआए, हमरे मालिक गए खेते, त उहे सोचन कि खाली बाटन, केउ बोले वाला है नाहीं, एकांत मइहाँ रील बनाए ली दो चार ठो। हमरे राजा जी के कीनल सारी, ननदो हम तो झारी के चलब। मोटकऊ, गैड़ऊ। अरे झिनकू बप्पा, तू तो खेते गए रहे हा, कब आई गया? जब आइत ना तो तहारी कलाबाजी देखित कैसे? कितना बोलन, कितना बोलन कि रील ना बनाओ, हमें नाहीं पसंद है। रील बना के डारत ही और लोगवा देखत है। हम नाहीं चाहित कि हमरे घर के इज्जत लीलाम हुए, ऐसे मेहरारून कहिया हमरे घर के लोगवा देखें। अरे झिनकुआ के बप्पा, तहार बहिनियो तो बनावत रही ना, त एन्हे कहियो नाहीं बोले। हमही कहन कि तहार बहिनी रील बनावत हिन, तब चाहे डांटे है, तबो नाहीं विश्वास करत रहे कि हाँ बनावत हिन, त एन्हे नाहीं बोल पउते है। नाहीं भैया, भौजी झूठ बोला थी। हम चार बात दबावे के मारा, हम मार खवावे के मारा, हम नाहीं रील उल बनाई थी। हमरे मोबाइल में नाहीं ना, तो हम कैसे रील बनइबे? मोटकाना हथिया, हमरे बिटिया का बदनाम करत हू तू। मोबाइल खरीद के दिहू है कि रील बनाई हमारे बिटिया, हैं? अब बताओ, हम कहन कि हम्मे नहा जाए के बाटे, और दखिनहिया ललकी दोनों मिली बेचारी भिड़ी बाटिन कि हाँ, अम्मा खातिर रास्ता खाना बनाई दी, दो एक रोज रुकिहैं त वहीं खइहैं, नहाए जाती हिन। बाकी एन्हे मोटका का त रील बनावे का है। ई रील बनावे वाला आदत दियो छोड़ ना, आज हम तुहें छोड़े दीता है, बख्श दीता है आज। आज के बाद तुहें बख्शब ना हम, उठाए वो गदा है और काट डारब दिया भर तहार हम। नहीं भैया, ना छोड़ब ना। कइयो दिन ऐसे ऐसे कह के छोड़ देवा, आज फिर छोड़ देवा तो काल भी बनइहैं। हाँ, तो इन्हें बिना कुछ सजा दिए मनिहैं नहीं। तो जौन कहा तौन हम ले आई, कहा तो हाकी ले आई, कहा तो बैट ले आई, कहा तो सोटा ले आई, कहा तो डंडा ले आई। जा ले आओ बहिनिया, जौने से चोट ज्यादा लगे वह लेके आओ। हे बहिनी, बताओ कौन चीज से ज्यादा चोट लागत है? जौन बताओ तौन हम ले आई, तो समझ में ना आवत है। हम तो बहुत खुश हो गए। अब भौजी हमने मारी जी, मजा आई, मजा। अरे झिनकुआ बप्पा, ऐसन कुछ ना करा। अब कुल्हिन घरे भर जाता है नहाए, त हम कमार तूर के बैठा देबो त घर दुआरवा के देखी? आज छोड़ दियो, आज छोड़ दियो, आज के बाद कबो कुछ करब, रील उल बनाए तब चाहे जौन कुछ किहो। हाँ बेटवा, मोटकी सही कहत है। त ए मोटकी, चल जा तहूँ तैयारी बनवाओ, तैयारी बनवाओ, खनवा वनवा, गठरिया मोठरिया कुल बान्ह। कतना दूर का रास्ता, कौनी जून चलबो, कौनी जून पहुँचबो, नहीं ट्रेन जाई छूट, यहीं रही जाबू। ए अम्मा, तोहरे लोग जाओ, हम ना जाबे, हम घर दुआर देखबे, हमार ना जाके मन खात नहीं, कुल भीड़ कूड़ में कहूँ हेराय ओराय जाई तो बहुत गड़बड़ हो जाई। नाही, घरे केहू को नाही रहे का है। ई तो हइये नाही कि आज हम सब जाई, काल तोहरे सब चली जाओ। हाँ, सब चलो साथे, और एक दाई नहाई लो, कुंभ नहान खत्म हुए वाला है। चलो मोटको, चलो। अच्छा ठीक बाटे अम्मा, चली थे, खाना वाना पैकिंग करी थे, कपड़ा लत्ता पैकिंग करी थे कुल। अब का अम्मा, का कॉपी बाटी? इतना अकतान रहे, सब तैयार हो गए। हमरा दू जनी बैगो लइका तीन जनी तैयार हो गए, तब का नाराज बाटी? चलो। काहे? काहे नाराज काहे? मने ई मोटकना का देखा गुना ढंगा तनिका, ये कुंभ नहाए जाती, ई बाल्टिया का करे ले जाती है? ए अम्मा, हम गंगा जी में हलिके ना नहाए पइबे, हमरे डर लागत है, तो वही कररवा पे बैठ के ना ई बाल्टिया से उठाए उठाए से उलच उलच के नहाए लेबे अम्मा, हम हली ना पइबे। जानत छोटके मोटके बाटी, जो कहूँ हली जान तो बही जाबे, हम बही जाबे, हमरे बड़ा डर लागत है। इस कहित है, इस कहित है भौजी, तिनका दू रोटी कम खावा करो, चार करछुल भात कम खावा करो, बाकी नहीं मानती। हमार देखो, हम कितना हल्की फुल्की लंबी का छर छर का बाटी, हैं? ननद रानी, तू हरदम हमरे बाती में टांग अड़ावत हो, हमार मजाक उड़ावत हो। चलो, तुम्हें हम अच्छा से कुंभ नहुआइब। ए बहिनी, एकरे मुँहे ना लाग। ई बेसरमवा पहलवान है, कुछ भी कहो तो एकरे समझ में नहीं आवत है। जब ई जौने रास्ता चलत ही, तौन रास्ता कांपे लागत है, दलकि जात है। ए झिनकुआ के बप्पा, कब्बा तो हमसे दुइ टोक प्यार से बोल लिया करो, अब गुस्सा छोड़ो। जब गंगा मैया मा जात हो समाए, अरे, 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 नहीं, नहीं, सॉरी, सॉरी, मतलब नहाए, तब ऐसन कौनो बात ना कहा करो। जान बूझ के गलत बोलत हो भौजी, मने भैया हमरे समाए जात हैं का? अरे दादा, बच गयू, आज बच गयू, करमदार रहे, नहीं तो उतार के बैठाए देने जाते, तब ठीक रहा। ए ललका जीजी, तुहू गरुआनी बाटू, बैग लादे, हमहू गरुआनी बाटन। आवनी करो, ऐसे हमरे दोनों जनी चली, इनके चार पांच जने का पंचायत जब खतम होई ना, तब ये सब मन होई तब अइहैं। चलो आओ। हाँ, हाँ, जाओ माई लोगन, जाओ। तो चलती नाई बूढ़ा, ट्रेनवा छूट जाई, तब यहाँ से चलबू। केतना होशियार बाटिन बड़की भौजी, गढ़ू गढ़ू बैग हमरे छटवरकिन भौजी का पकड़ाए दी, अब अपना त खाली हाथ झुलावत जात हिन। कहि लियो ननद रानी, कहि लियो, जौन कुछ कहि पाओ, ई तहार आखिरी बोल बाला है। यस तुहसे हम कचाई गए ना, तू हमें बहुत दुखी कइ दिहो। हमार बात कबो बूढ़ा से कहबो, चुगली करबो, कबो अपने भैया से, यही से हम कचाई गए। हरदम हमसे चार बात सुने के परत बाटे हमका, तोहरे जाति सबके। अब हमरे दिमाग में आवत बाटे आइडिया एक ठो, कि तो तोहार हाथी कौनो साधु का पकड़ाए देब, आ कि तो कौनो जन गर्जुआन होई मेहरारू का तो नहीं पकड़ाए, और नहीं वही गंगा मैया मा तुहे दियब पौड़ाए, बस पाई जाब छुट्टी। जब हमें सुकून से जिंदगी जिए के हुए ना, तो हमें आइडिया लगावे के पड़ी, नहीं तो हमार तो जीना हराम कइ देबू। अही रे मोरी मैया रे दादा रे दादाई, अरे दादा, एतना भीड़। अरे हे बेटवा, हमार तो हिम्मत ना है दादा, पस्त होइगा, हमार हिम्मत जवाब देत बाटे। एतने भीड़ी मा धक्का दई के निकल के जाओ, और नहाए पाई ना नहाए पाई, अब हम का करी? अरे अम्मा, हमहू तो डेराइत है तोरे लिए। हमरे सब तो जवान बाटेन, चाहे जौन मेर के निबुक लियब, लेकिन तू पुरानी आयु, तोहरे देही में एतना जांगर नाई है, तू कैसे ऐसे भीड़ी मा की नाघी पइबो? ये हमारा ललका जीजी। हाँ, हाँ, समझन का तू का चाहत हो। भीड़ ना, तो भीड़ का करी? ऐसा लाओ, दोनों जनी हाथ पकड़ लिया जा, ऐसा नाघी चला जाई। हमें कौनो दिमाग लगावे के पड़ी। आइडिया। ए झिनकुआ के बापा, हम का कह रहे ना कि जौने रहिया से ऐसे आवा गए, उधरियन भिड़िया कम बाटे, त अम्मा का लइके ना चला जाओ वही वरिया से फट से नहुआए लाओ। अब सब तो एक साथे जाए नहीं सकत हो, केहू न केहू का सामान देखे के पड़ी, त दू दू जने जाओ, हमहू आ बहिनी रहबे सामान रखइबे, त हमरे दोनों जनी बाद में नहाए अइबे। पहिली दाईं दादा, पहिली दाईं मटकी समझदारी वाली बात किहिस है। ए बेटवा, मटकी सही कहत ही, हमहू देखे ना वरिया, पछुअरिया कम भिड़िया रहा, त चल बेटवा, हमहू तहू चली वही नहाए आवा जाए। बहुत बढ़िया अम्मा, आ चलो हमहू तहू चली। अरे हो देखा ललका जीजी, अरे रे मोरी मैया, केतना मस्त झूला लाग बाटे। जीजी हो, चलो झूला न जाई त अखिया से देखा त जाई नगीचवा से, चलो। अब कहा बहिनी, अब तो बचन हमहू तुहू। हाँ तो ठीक है बा ना भौजी, हम तुही बैठ के सुतावा जाई, तब अम्मा भैया आई हैं तो हमरे दोनों जनी जावा जाई नहाए। आज हमार किस्मत हमरे साथे है। अब्बा तुहे हम बहुत नीक के नहुआई थे ननदी रानी। ए बहिनी, हम सोचत रहन ना कि हमरे करमवा में का लिखा, हमें पता नहीं। त एक ठो बाबा का बुलाए रहन ना कि आओ बाबा, तंची हमार हथवा देख लेते हो। यह जे हाथ देखावत है ना, तेका बाबा सही सही बतावत है। उनके दिमाग में ना भविष्यवाणी आ जात है बहिनी, भविष्यवाणी। अरे तो ये भौजी बोलते तो हम दिखाई देत। पता चला तो हमरा कि हमार शादी ब्याह अमीर घर घराना में होई कि गरीब घर घराना में होई। बस तब तो ठीक है, दू दू जनी है जन हाथ दिखावली। तब रुक जा बहिनी, रुक जा। औता है यहाँ बाबा, औता है यहाँ। कल्याण होए हो बच्चा, कल्याण हो। वाह बाबा वाह, बहुत सही टेम पर आइ गयो। हमार तो इहे जरा घबरात रहा कि कहूँ तो गलत टेम पर ना आइ जाओ। हे बच्चा, जैसे तू कहे रहू ना, वही हिसाब से हम मौका देखत रहन, मौका। मौका पायन बढ़िया, आए धमकियन। अच्छा, एकर माने शुभ मुहूर्त हेरत रहे बाबा, बहुत पहुँचा हुआ बाबा लागत है। ए बाबा, यनही हमारे ननदिया हुआँ हमरे सामने खड़ी हिन, त एनही का किस्मतिया बनावे के बाटे तुहका। लाओ बच्चा, हमरे हाथ पर आपन हाथ रखो, हम तहार किस्मत बनाई, तहार तकदीर देखी। अरे मोरी मैया, हे बुढ़ऊ बाबा, हमार हथवा देखत, हथवा देखत, देखत कैसे कनवा पे लाद लियो। छोड़ा हम्मे, छोड़ा। लाई जाओ बाबा, लाई जाओ हमरे ननद रानी कहिया। वही दिनों रात इनका हाथ का लकीर देखियो, अन्ने बतावा किया इनका तकदीर। अरे बच्चा, अब तू परेशान ना हुआ, हमार इनका किस्मत जुड़ गई एक साथे।